हमार रनिया, हमार बात सुनउ, जौन माई हमार पहिनी है, जौन भौजाई पहिनी है, जौन बहिन पहिनी है, उहे तुहू पहिने के परी। नाई पहिनबू त इहे कहिहैं कि बिरेंदरवा दुइ अखिया ही करती है, मेहरारू ला बाटे मॉडर्न, त मॉडर्न कपड़ा पहिनाई। कपड़ा त कट कट वाला पहिनती है, अब स्वेटरवा मॉडर्न वाला पहिनी है। हमरा मजबूरी बाटे, समझउ हमार रनिया। देखो बीरेंद्र जी, मुझे ये सब समझ नहीं आता, नहीं आता तो मतलब नहीं आता। मुझे बस वो कपड़ा पहनना है जो मुझे पसंद है। ये जो गुड्ढी वाला स्वेटर है ना, ये मुझे बिल्कुल पसंद नहीं। मुझे मॉडर्न चाहिए, अच्छा वाला चाहिए, कोट वाला चाहिए। आई तुम्हें समझ में मेरी बात? समझ में नाई आवत है, तू जिद काहे इतना करती हो? छोटका क जवन दइ दो तौन पहिन लियती है। हे हमार रनिया, तू गोरहरी हो, सुन्नरी हो, तो एके मतलब ही नाई है कि जिद करा करबू। जिद ना करो हमार रनिया, जिद ना करो। जिद करे मिले का वाला बाटे तू, हाँ? देखो, साल स्वेटर हुअत काहे है? ठंडी से बचे खरती ना। तू तो चाहती है तुहे टुकुली वाला चाही, हैं? झालर मोती वाला साल चाही, स्वेटर चाही। यतना ऊ ना बना हमार रनिया। मुझे चाहिए तो चाहिए। मेरी बहन गंवार है, वो तुम्हारे लोगों के जैसे बात भी करती है, लेकिन मुझे नहीं पसंद ऐसा करना। मुझे चाहिए तो बीरेंद्र जी, मतलब चाहिए। मनइवा रुका रहा वहीं, चलो खरीद दी, अगर तुहैं लिया के हुआ तब, नहीं तो अब माई आई जइहैं ना, तो बड़का स्वेटर अब हमन के खरीदे दीहैं। कहिहैं अगर ओका खरती खरीदत है तो हमहू खरती खरीद, हमरे पतोहियन खरती खरीद। ऐसा मैं होने नहीं दूंगी। मुझे मिले या ना मिले, मैं तुम्हें दूसरों के लिए खरीदने तो बिल्कुल नहीं दूंगी। तुम मेरे मनसेधू हो, तुम मेरे हस्बैंड हो। भला मैं अपने हस्बैंड को किसी के लिए कुछ खरीदने कैसे दे सकती हूँ? हेलो, हाँ सासू अम्मा, का कहती हो? स्वेटर लियाती हो? का भए रे पतोहिया, तोका चाही कि नाई? का बताई सासू अम्मा, सबेरे सबेरे पता नाई केकर मुँह देख लिहन। ए सासू अम्मा, चाही तो हमहू का चाही, एक ठो स्वेटर खरीद देती, साल बाटे हमरे। हाँ तो तुहैं चाही पतोह तो आई जा, मोल भाव कइका लइ लियो। ये तो हम्मै नौसुखिया समझ के हम्मै ठगे चाहती हैं, बूढ़ पुरनिया समझ के। चला खरीद दी, चला ना, जानत ही नाई है, हमारे अम्मा आई जइहैं ना, तो नाई खरीदे दीहैं, तब ही ठंडी में गुर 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 किहा। मुझे नहीं चाहिए, मैं नहीं पहनने वाली बीरेंद्र जी। बीरेंद्र जी, मुझे अच्छा वाला चाहिए। तुम इतना भी नहीं कर सकते अपनी बीवी के लिए? अच्छा ठीक ही है, चला हमरे संगरी, अगर मनइवा के लगा हुआ ही ना मॉडर्न स्वेटर या साल, तो तुहैं खरती हम खरीद दिया भाई, चला। हाँ, तब ठीक है हमारे बीरेंद्र जी, चलो, चलो हम खरती खरीद दिया। का भए रे पतोहिया, बोलते काहे नाई रे? का कही हमार सासू अम्मा, जहाँ ही स्वेटरवा तू खरीदती ना, वहीं बीरेंद्र लइका जात है अपने मेहरी लोगनी का, तनी खरीदवाई दो नइकी पतोहियनी का। भतारी काटो, पटक पटक मारब अब्बे आई जब त जानी जायो। हम्मै ना गुस्सा दिलायो ना तू, हमार पतोहा हो त पतोहे रहे, माई बने कोशिश ना किहा। आयरू गैरू नत्थू खैरू खरती हम स्वेटर साल काहे खरीदी? अगर तुमका चाही तो चली आवा हमरे लगे। ठीक है, आइत है दादा, तू तो जैसा लागत है गारी के बौछार कइ दिहियो। या बहिनी सुने हो आप सब, हमार सास रही। अरे दादा हो दादा, अगर नइकी पतोहियन के नाव लइ ले तो वहीं का खुनवा उनवा खौली जाती बाटे। वैसे अच्छा बाटे, हमारी सास हमन के लिए अच्छा सोचती है कि नहीं? दुनिया में जैसे हमारी सास ही, वैसे सब कइ दिए भगवान। चला बहिनी, चला हमरा देखी कवन स्वेटर सासू अम्मा खरीदती हैं। मालूम है पुराने जमाना वाला खरीदत हुइहैं, लेकिन जब दियती हैं त खुशी खुशी लइ लिया जावा जाए कि नहीं? अरे मलकिन, सोचा ना जावा जाए, लइ लिया जावा जाए, बड़ा नीक नीक स्वेटर बाटे मॉडर्न जमाना का। अभागा भला भाई, हमरे समझी में नहीं आवती है, ई देखावे खरती मनई पहिनी कि जाड़ा से बचे खरती? आय? हमरे पतोहियन का ठंडी लगी ही ठंडिया में, त कैसे मनहन बचिहैं? ए भैया, फैंसी वैंसी कुछ ही ना, मोट मोट स्वेटर देखावा ऊनी, जाड़ से बचे के बाटे। हाँ, नाही त नुमाइश में थोड़ी जाए के है। कौने जमाना में जियती हो दीदी, कौने जमाना में? जानती हो, दुनिया मॉडर्न ही है, मॉडर्न। आगी लागा मॉडर्न दुनिया का, जाड़ से बचे के चाही कि मॉडर्न बने के चाही? ठंडी में मनई जाड़ी से बचत बाटे। तोहार भाषा तो अजीबे बाटे बहिनी। देखा भैया, हम तोहका ऊनी स्वेटर देखावे के हन, हई कमरवा तोहार नीक है, साल वाल हुआ त उहा दई दियाओ। हमरे पतोह हई त तनी के नीक नीक दिहाओ, बिटियवन खरती हई फैंसी वैंसी दई दियाओ। ओन्हरे पहिनत ही दु चार ठू बिटिया हो, ओन्हन के क्या ना कही, लेकिन पतोहियन के सब कही। अरे तब पतोह बिटिया में भेदभाव करती हो का चाची जी? कहा बहिनी, ई मनइवा खरखोदवा त नाई खाया बाटे, कबौ दीदी, कबौ बहिनी, त कबौ चाची। लागत त हमरे उमर का बाटे। हमें देखा चाची कहत बाटे, चाची हो। देखा भैया, हमार बात सुना, हमरे उमर का त तू हयो, त हमें चाची काहे कहते हो? भैया, कुछ फैंसी स्वेटर देखाई दियो। हटा चाची जी, हटा, तुम्हें मॉडर्न नाई चाही, लेकिन बहुत लोग हैं जेका मॉडर्न चाही। ए हो दादा, केका मॉडर्न चाही हमरे गाँव मा स्वेटर? अम्मा? इल्ले बात, तबई त हम कही आखिर मा फैंसी चाही त चाही केका? ए अम्मा, ऐसन कौनो बात ही नाई बाटे। फैंसी चाही ही चाही। अरे, ई पहिन ली फैंसी, लेकिन हम जौन छोटकी है ना, जवन देबा तवन पहिन ली। अम्मा रे, जानत है ना, मनइन का टेस्ट अलग ही अलग होती है, यहू का अलग बाटे। अम्मा, कौनो बड़ी बात ही नाई है अम्मा। ए बेटा, हमरे घर मा मॉडर्न फॉडर्न नाई चली। हमारी पतुहा नाई पहिनती, संस्कारी बाटी। तो अपने नानी लोगन से कहि देव, हमरे घर मा रहे के है त तहजीब तरीका से रहे के परी। वरना, वरना सासू मम्मी जी तुम क्या कर लोगी? कर क्या लोगी तुम? मुझे बताओ तो। हाय ले आओ, हाय ले आओ दादा। आनी ना जानी हमार नानी, बने आई है महारानी। का बोलत है अम्मा? मने देख, देख यहाँ दूसरा मनई बाटा। त बाटै, त बाटै। कहा भैया, ए भैया, ए स्वेटर वाले भैया, हमरे पतोह है तीन ठू, बिटिया है तीन ठू, त जवन खरीदब तोने नहु त खरीदे का परी। हाँ, यह बात ही सही है, सब जने बराबर बराबर पहिनब, न केहू ऊँच देखा है, न केहू केहू के नीचे देखा है। लेकिन चाची जी, इहो तो तोहार पतोहा हो बहिनी। भैया, तू पहिले हमें चाची कहब बंद कइ दो। और हाँ, ई हमरे घर के पतोहा ना, बस ओवर कूड़ा करकट हुए। स्वेटर साल लिया हो ना अपने नानी खातिर, स्वेटर साल। अब आवा, तू स्वेटर साल खरीदो तो तोहार हम बियाह कथरी कइ दी। ए अम्मा, समझदारी से काम लिया करे अम्मा, हमेशा गुस्सा में नाई कामे आवत है। जब देखा त कतनी चिड़चिड़ही होई गई रे महतारी। बेटा, अब तू हमारे बेटवा ना है, तू हमसे जबान लड़ाए, वही दिन तोहार हमार रिश्ता खत्म। अगर हमरे घर मा रहे के है त हमारी ऑर्डर फॉलो करे के परी, नाई त घर से हम फेंक देबे तोहरे लोगन के बाहरी। ये तो कोई बात नहीं हुई सासू अम्मा जी, आप ऐसा क्यों करेंगी? हे नताइन, कहे तो हम बहुत कुछ सकीती है, लेकिन तुम्हें बताइबे हम जरूरी ना समझी थी। हाँ, बड़ी गरम दिल वाली हैं हमारे सासू अम्मा, मनइन के आसानी से ठंडा कई के रख देती हैं। हे बहिनी, हे, सुना मेहरारू, सुना हमार बात सुनाओ। तोहरे लोगन के चाही स्वेटरवा? देखती है, एक ठो सास हुए, जौन अपने पतोहिया के लिए इतना लड़ती हैं, इतना लड़ती हैं, जैसे सास कम महतारियां ढेर हुए। पता नाई कवन पतोह होई, जौने के भाग्य जागा बाटे, कि नाई बहिनी? हम होई काका। अति करती हो, तोहरा ही लोग हो। हाँ काका, हाँ, हमरे ही होई उ भाग्यशाली पतोहिया, हमरे ही होई। ये काका, तुहे नाई मालूम, ये हमारे सासू अम्मा हुए, जवान समय इतनी सुधरी है, इतनी सुधरी है कि बिगड़े के नाम ना लेती। अब बहिनी, तोहरे लोगन के लिए खुशी के बात है कि नाई? खुशी का बात का है काका? क्या हमन करिया बोल दिया था, वसे बाजी जाती हैं? क्या हमन का ऊंची आवाज में बात कर लिया था, वसे बाजी जाती हैं? अब देखो अपने बेटवा से बाजती हैं हमन खरती। सासू अम्मा, सासू अम्मा, ए सासू अम्मा, सासू अम्मा लड़ाओ, हमरे तुम्हें चेयर करी थी बाटा। ये री नाई हमार ललका जीजी चेस हुआ था बाटा। पता नाई चेयर का होती है, चेस का होती बाटा। हमें नाई मालूम बाटा, लेकिन सासू अम्मा हमरे तोहरे वर बाटे। सासू अम्मा, सासू अम्मा। देखा दखिनहा, ढेर होत है तोहारी, ढेर माइक वाली ना करो, नहीं जानती नहीं है। का नहीं जानती है? मरबो, मरबो तू हमें। आवा, आवा, मैं देखी थी बाटे तू हम मार पाइबा। अखिया उठा के ताका हमरे पतोहिया, तोहरी आँख निकाल ली। बेटा, मारे का तो दूर की बात ही है। क्या बहिनी है, तोहका चाही स्वेटरवा तो लई लिया, नहीं तो और करा हा कि ना मरिया। खरीदे दे बहिनी, खरीदे दे। ए भैया, कौन मेर स्वेटर चाही तुहा? काका, हमें फैंसी चाही, फैंसी नीक का मॉडर्न वाला। ए भैया, अगर तू एन्हा स्वेटर दिया तो यहाँ से बच के जाबा ना। धमकी, धमकी दादा, दिन दहाड़े धमकी। ओ मम्मी जी, मम्मी जी, तुम ओवर स्मार्ट बन रही हो, हम लोगों का रास्ता क्यों रोकी हो? खरीदने दो ना, तुम पैसा दे रही हो, दे रही हो तो बोलो। हाँ मम्मी जी, तो तुम हमें पैसा क्यों दोगी और हमारे लिए क्यों कुछ खरीदोगी? क्योंकि हम तो तुम्हारी बहू है नहीं, बहू तो तुम्हारी वो मोटकी ललकी दखिनहिया है, हम तो पराई है तुम्हारे लिए। जाए दो सासू अम्मा, जाए दो। उनके लोगन के मुँह लागे कवन फायदा बाटे? आ? भैंस के आगे बीन बजाओ, भैंस खड़ी पगुराए। क्या बोल रही हो तुम? तुमको हम भैंस दिख रहे हैं? ये तो कोई बात नहीं हुई दीदी, तुम तो कम से कम हमारी इज्जत कर सकती हो ना। तुम्हारी सासू मम्मी के पास तो दिमाग नाम की चीज ही नहीं है। है क्या सासू अम्मा तुम्हारे पास ब्रेन नाम की चीज? या बहिनी, ब्रेन फ्रेन का होती है, हम्मई ना मालूम। अगर हमसे ज्यादा गला बजाई करबू त मुँह तोड़े हमरे जरूरी आवती है। का चाहती है? दिन भरी झगड़ा, दिन भरी झंझट। अम्मा रे, ले यही स्वेटर ले, हम जाइत बाटे यहाँ से। अब खुश है ना? भाग रे दहिजरा के पूत, भाग यहाँ से, भाग जा, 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 जल्दी जा, भाग यहाँ से। कहाँ जा रहे हो वीरेंद्र जी? मुझे चाहिए वो स्वेटर, मुझे लेना है। अरे बाद में लइ लिहा, अबहिन हमरे महतारी के मुँहे लागे का फायदा, आय? अरे पतोहिया आवा, आवा, तोनन के जौन खरीदे का तवन खरीदा, स्वेटर, साल रे, हाय रे, हऊ रे, धुस्सा उस्सा, जौन मना कहे तवन। वाह बूढ़ा वाह, मने वनहरे दुनो मिलन का डांट दिहु, पतोहियन मा बांट दिहु, उहे वाली तू किहु। या तोहार स्वेटर त बड़ा नीक नीक बाटे, लेकिन 200-200 मा दिए के परी कुल स्वेटरवा, जाने हम कुल खरीद लेबै कुल। तीन हमरे पतोह खरती, तीन हमरे बिटिया खरती। नहीं बहिनी, ऐसन थोड़ी ना होती है। मने देखा, ये 600-600, 700-700 का स्वेटर तुम्हें 200-200 मा दई देब, तब तो हम लूटी जाब, बर्बाद होई जाब। कुछ नहीं लूटी जाबा, बर्बाद होई जाबा, उल्लू बनावे बाटे। 100-100 रुपया खरीद के ला है, अब देती बाटा 100-100 रुपया फायदा ना तू, हाँ? बड़ी टिपर मेहरारू ही यार, मने तोहका कैसे मालूम कि हम 200 का खरीदे हैं या 100 खरीदे हैं? अरे हमा मालूम बाटे भैया, आज ना हम पैदा भए हैं, हमा पैदा होए 60 साल होई गए, 60 साल। ए काका, जौन हमारे सासू अम्मा कहती हैं, कई दो काय, नहीं तो नहीं वरी का रहबो, ना वही वरी का। हाँ चाचा जी, लाई लिया जाए ला। नहीं सासू अम्मा, वनहु तो खरीद के लाइन बेचे। अरे ज्यादा ना तो 250-250 रुपया तो दे दिया। चलो, ना तोहार वाली, ना तोहार वाली, 300-300 रुपया दे दे और लाई लिया। ठीक है, हम तुम्हें 300-300 रुपया दिया भाई, लेकिन है धुस्सा हमें तुम्हें फ्री में दिया का परी। मतलब हमार कुल वरियन से घाटा है, यहू वरियन से, वहू वरियन से। भैया घाटा ना मुनाफा बाटे, तुहू है मर्दे नहीं ताए। जवन दिया ती हम नहीं गरा है कि चुपचाप खुशी खुशी लई लिया की चाही। का दुनिया का हुज्जत उभारी का बैठे कि नाई? आज तो हम लुटि जाब, बर्बाद होई जाब भाई, काहे कि पाला हमार परिगा बाटे तीन तीन पतोहन के माई से।